बाबू बहिनी लोग, आज हम अलगौआ खाना बनाइत है, आओ आपो सब खाइ लो मोटका जिज्जी खिया। जब से हम अलगौआ खाना बनावे लागेन, तब से हमार पेट भरे लाग, नाहीं तो हमार पेट भरत नाहीं रहा। ये गर्मी महिया नी बनावत बनावत हम परेशान होइ जाई और पेट भर ना खाए के पाई। वो अपने वसरी निकार के खाइ लिए, वो अपने वसरी निकार के खाइ लिए, और हम खबवे नाहीं पाई पेट भर। सब वैसे बोली ताना मार मार हमार पेटवा अगड्ड किहे रहत रहे, तो हम काव खाना खाई, हमार पेटवा वैसे भरा रहत रहा। भैया बाबू बहिनी लोग, अलगौआ खाना खाए के हुए तो चला आओ जल्दी जल्दी। आज हमें बहुत जरूरी काम है, बहुत जरूरी। आज हम पंचायत बुलाए हैं, पंचायत। ई बुढ़वा दहिजरा पूत जवन हमरे है, ना घर में हिस्सा दिए ना खेते में दिए। बताओ हम कहाँ चली जाई? जौन बुढ़िया हमरे है, बुढ़वा, दूनौ से हमार जीव जरा है, दूनौ से। अरे हमार बड़की भौजी, तू अबही रोटिया पुआवत हिउ? तू हमरे खिया अन्हरवे पहुँची रहा बड़की भौजी कि आज हमरे पंचैतिया है, तो तू हियाँ रोटी पुआवत हिउ। अरे चटकीला बहिनी, हम कहन दुई रोटी सियाक के खाई लेई, हमरे अँखिया में बल रही, तब तो हम बोल पाइब, जौन तू हमें सिखाए है, तब्बे तो कह पाइब। अरे बड़की भौजी, जौन हम तुहे बताए हैं, तौन तोहरे याद बाटे? ए चटकिलिया, तुअर ही रहन सहन, तुअर पैदाइश यही, तो तहिसे ढेर के जानत होई? बड़की भौजी, जौन बूढ़ा खतवा में पैसवा है, उहौ आधौ आध लइ लिहु, और जौन पेंशनवा आवत है, उहौ आधौ आध लइ लिहु। घर के बड़ी चोरी है, तो तुही के मिलक चाही। जौन घर मा खटिया है, तख्ता है, कुले आधो आध करवाइ लिहु बड़की भौजी, कौनो चीज मा चूकिउ ना कि चूक जाई। चल रे चटकिलिया, याद दिलाई दियत है, हमार अकिलिया जरई चला जात है, के जाने कहाँ। बड़की भौजी, एक दाई बूढ़ा तोहरे ई हमसे बतुआत रही कि दुई गगरी हमरे सोने के सिक्का है, तो बड़की भौजी जो तू ना लइ पइबो, तो वका ई ललकी दखिनहिया के दइ दियई बुढ़िया, तू ताक के रहि जाबो। सही मा चटकिलिया, सही मा, हम्मे तो पता ही नाई कि बूढ़ा के दुई गगरी सोने के सिक्का है, भले तू बताई दिहु चटकीला। चलो, चलो बड़की भौजी, चलो पंचैतिया वाले आइ गए होइहैं, तो यही बात बतकही महियन भिड़ान बाटियो। हाँ, चलो चटकीला, अब कौनो बात भुला दी तो हम्मे तू बताई देन किहु। हाँ, हाँ, बड़की भौजी, वही के मारा तो तोहरे सथवा चलित बाय कि कौनो चीज गलती ना बोल दियो तू। हाँ, तो बताओ बनवारी के दुलहिन, कौने चीज के पंचायत बलायु है, कौने चीज के निपटारा करे के है, ओका बताओ। हे प्रधान बाबा, ए जौन हमरे बुढ़ऊ टुढ़ऊ है, ये ना घर में हिस्सा दिए, ना खेते में हिस्सा दिए, तो आपे बताओ हम कहाँ चली जाई घर छोड़ के? ओहो गजुआधर, तो काहे नाई तू हिस्सा देते अपने पतोहियन का? तीनों पतोहियन का काहे नाई हिस्सा देते? अब बताओ प्रधान भैया, हम घरे तो रहित नाई, रहित है कलकत्ता। अब बुढ़िया का हमरे ई इतना परेशान किहे रहत ही तीनों जनी, इतना परेशान किहे रहत ही कि एक टूका रोटी वका नाई दे सकती, खा पिया भारू किहे रहत ही। तो बताओ प्रधान भैया, हम कवन मेर हिस्सा दे देई? तब बताओ प्रधान भैया, तू ही बताओ, तीन तीन ठू बेटवा, तीन तीन ठू पतुआ, और तब तो दियते नाई है, यकमा बाटी, केहू जनी पुछैया नाई है, और जब हम बाँट के अलग कइ दियब, तब कैसे बुढ़िया का हमरे केहू देहे खाब? देखो, देखो हमार बुढ़िया केतना रुआवती है, रोए रोए सागर भरती है, ओकरे रोइबे एन्हन के नाई दरियग लागत है। सुनो प्रधान बाबा, ए जौन बुढ़ऊ टुढ़ऊ है, हमार सारा सामान काल घर मा में से निकार निकार बहाई दिहिन ही, और ना घर मा हम्मे हलई दिहिन है। रात भर उन्हीं पंडुआही बाबा के भुसैलम हमी रहन, और मसवन से ज्यादा तो डसा लागे, डसा, और ददुआरा ददुआरा निकरी आए है। अब बताओ ओकर दवाई के कराई, के ओकर दवाई दाम दियई? हाँ गजुआधर भैया, एक बात बताओ, ई पतोहियन के सामनवा काहे निकार निकार बहाई दिहो? कवन गलती किहे रही पतोहिए, बताओ? देखो प्रधान भैया, हम आयन कलकत्ता से, और बुढ़िया के अपने यह हालत मा देखेनी, तीन तीन ठू हमरे बेटवे, तीन तीन ठू पतुआ है, और जब बुढ़िया हमार ना खाए पावे, ना पी पावे, तो इनके सबके रहे का फायदा? तो हमरे गुस्सा लाग, उठाए उठाए बहाए दिहन। तीन तीन ठू बेटवे हमरे, उन्हें पढ़ाओ लिखाओ, सियो पालो कि हाँ लड़कवे हमरे कामे अइहैं। और जब मेहरी बन के आइ जइहैं, तब सब अपने अपने मन के होइ जइहैं। माई दादा चाहे जहाँ जाए घूर गड्ढा मा। देखो गजोधर भइया, ज्यादा बवाल किहे तो ठीक नाई है। जवन जर जमीन हुए, खेत बारी हुए, तवन आधा आध तीन हिस्सा कई के अउ ओका दई दई दियो, बहुत बवाल करो ना। दई तो दियबै करी प्रधान भइया, लेकिन हमरे कलकत्ता जाए के बदिया मा बुढ़िया का हमरे का जनी दुई रोटी दिए खाए का कि न दिए, हम्मै नाई विश्वास है। देखा बनवारी क दुलहिन, बुढ़ऊ दई तो दियबै करिहैं हिसवा, लेकिन बुढ़ऊ के जाए के बाद ही बूढ़ा का कायदे क सेवा करो, अउ उनका खा पानी कायदे क खवाओ, उनका ख्याल करो, तब्बै देहैं बूढ़ा। हाँ, हाँ, ठीक बा प्रधान बाबा, लेकिन 4-4 दिन सबके हम खाए, 4 दिन उनके हम खाए, 4 दिन उनके हम खाए, 4 दिन हमरे हम खाए, मंजूर बा। ए ललकी दखिनहिया, देबे बुढ़िया खनवा कि नाई देबे? बोल। काहे न दिया जाई बड़की जिज्जी, जब पंचायत का यह फैसला है, तो काहे न दिया जाई बूढ़ा खबवा? वाह रे बड़की भौजी, जैसे सिखाए रहन, वैसे बोली वैसे। हे बड़की भौजी, अरे सोनवा के सिक्कवा, सोनवा के सिक्कवा, उहो लई लियो, मांग लियो बुढ़िया से। ए प्रधान बाबा, एक बात और सुन लियो, बूढ़ा के पास ही दुई गगरी सोने के सिक्का है, हम्मै दिए तब्बे हम खाब खवाइब, नाई तो हम खवाइब नाई। अरे बाप रे बाप, हमरा बुढ़वा का जिंदगिया भर कमहिया सिरजी सिरजी धरे रहन, ले आइत है, दई दीत है दादा, जब उहे धनई दिहे, दुई रोटी मिलक सहरवा है, तब दई दीत बाय दादा। रुको, रुको, लइके आइत है, लइके आइत है, रुको। अरे हम्मै जब मिल जात सोनवा के सिक्कवा दूनो गगरिया भर के, तब बुढ़िया के हम जिंदगिया भर खवाइत, अब खूब बढ़िया सेवा करित, ओस केउ दुनिया में न किहे होई। अरे राम रे राम, बुढ़िया हमरे एतना सोने के सिक्का रखे रही, दादा रे दादा। देखा बनवारी क दुलहिन, बूढ़ा तोहरे अब लाई सोनवा के सिक्कवा दई दिहिन, अब तुहैं खवावे का है और सेवा करे का है। हाँ प्रधान बाबा, अब तो हम बूढ़ा के सेवा करब, गोड़ दबाइब, हाथ दबाइब, मूड़ दबाइब, कहियो मन कही तो गटइयो दबाई दियब। अरे बनवारी क दुलहिन, हाथ गोड़ दबावे क हम बात करित है, गटइया दबावे क नाई बात करित है। बनवारी क दुलहिन, बस कि और कुछ? अरे प्रधान बाबा, मेन चीजिया तो अबहीं परे है, घर दुआर लाने नाई भय, डलुआर कवन मेर छोड़े, कवन कमरा केकर हुए, कवन कमरा केकर हुए, ओमन कौनो पता ही नाई है। अरे बनवारी क दुलहिन, अब हम्मै कहूँ जाए के बा अंते, अब जौन हम्मै आज छुट्टी रहा तवन हम कई दिहन, अब रहे द्यो बिहान का।